काका, अहा हो? हाँ भैया, बोला प्रधान जी। काका, जैसे हर साल वोट दे के जिताया, वैसे अब की जिताए द्या। अब की प्रधान बन गए तो देखा का करी थे। भैया प्रधान जी, हम हाथ जोड़त ही। नाही काका, हाथ जिन जोड़ा। नाही, हाथ जोड़त ही, हर फेरी जिताए है, कुछ ना पाए। अरे अब की जिताए के देखा ना काका। हम कुछ ना कह सकी, हम दूसरे को वोट दे देब, लेकिन तोका से ना। अरे यार, ऐसे कर काका। ना, अरे यार, ना, हियाँ आवा ना यार। ना, हियाँ आवा जा तू यार। हटा, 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 हटा। चला भाई, ठीक है, जिताओ, हाँ, जय वोट है, दे। चिंता ना करे, ई पतरा बा ना। हाँ, हाँ। अब की जीत जात, ई पतरा रहे न पाए। ठीक है, यो उजार के फेंक दे, हाँ। ई पतरा रहे ना। हाँ। अब की जिताए दे, ई पतरा न रह जाए। चला, पाँच छह वोट है, हाँ, हम हाँ, सब तोहका दे। हाँ। चला, ठीक है भाई। काका सपोर्ट करा तनिक, अबे सजवा की और देर मंटू प्रधान! जिंदाबाद! मंटू प्रधान! जिंदाबाद! मंटू प्रधान! जिंदाबाद! जिंदाबाद! मंटू प्रधान! जिंदाबाद! मंटू प्रधान! जिंदाबाद! भैया शांत। अरे यहाँ कि यहाँ। हाँ भैया, का बा? अरे आवा काकी बहरवा तनी के। आपके इनका जितावा प्रधान जी। अब की जिताए दे, जौन मड़ही बा, एका फुकवाए। ऐसे फुकवा देबा तू हमार मड़ही। जौन हम रहत है, वो चली जाए। अरे शांत रहा। एकर मतलब ई ना हो, हाँ। फूक देंगे। हाँ। एकर मतलब ई या कि एका उजार दू, ओकरे बाद दूसर बने। कैसे बन जाए, सब ऐसे बन बनवाए जाए? देंगे प्रधान जी, ठीक है? हाँ, बने तो, कहाँ बन गया? नाही, अब की कहे यहाँ वादा करे यहाँ। अच्छा। चले गए और देख ले। अच्छा। अब की बनवाए दे दूसर, तो रिसिया जात 10 वोट है, हाँ, हाँ। दुहू। हाँ, 10 ठिबा हमारे, हाँ, 10 वोट है। 10 वोट है, दुहू प्रधान जी का। हमहू देब। बीड़ी उड़ी पिया तू काकी? अरे, अब ना पी बीड़ी उड़ी। हाँ। चला, ठीक है। नाही। अरे, जवन हो, जाई दे, हाँ, दारू वारू पिया थी ना, नहीं दे दारू वारू। हम तो पाए ही। हाँ, पाए, हाँ। भैया देवाई देबै। ठीक है, हाँ, देवाई दे, हाँ। अरे भैया, कौन निसनवा है, हटाए है? निसनवा काकी। हाँ। क्या बा? चश्मा। अच्छा भैया। हाँ। और ल्या। ई दे वोटवा? हाँ, एका लगाए के तब आऊ वोट दे। अच्छा भैया। हाँ, नहीं पता लगा, अंते लगाए दिहु वोट तब। अच्छा, ठीक है। हाँ। सबको देत है कि चश्मा। अच्छा। ध्यान दे रहू। मंटू प्रधान। मंटू प्रधान। जिंदाबाद। मंटू प्रधान। जिंदाबाद। मंटू प्रधान। जिंदाबाद। मंटू प्रधान। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे प्रधान जी, गाँव वाले के भी बारे में दो चार शब्द बोल देतो। ठीक भैया, बोल देता ही। ले। चलत है। जैसे आजकल बीमारी चली है, कोरोना चली रही, मलेरिया चला है, डेंगू चला है, तो इस तरह से बहुत बीमारी चली बा। हाँ भैया, हम पूरे गाँव वालन का सूचित करत है, एक चीज बतावा चाहत है कि अबहीं एक बीमारी यह चली बा, सब लड़कन के प्रेम रोग। प्रेम रोग बहुत तेज से फैलत है। प्रेम रोग इस तरह से फैलत है कि सरकार से हमार मांग यह है कि जैसे हर चीज के टीकाकरण होत बा, वैसे प्रेम रोग का एक टीकाकरण करवाए दे, जितना लड़कन हैं सब सुधर जाए, सब सारे बर्बाद भा। जितना भैया नवा नाली नाला चकरोट बना बा, एकर सब उखड़वाए फेंकवाए देब दूसरे कहती, और जितनी खंभा लाइट लगी होए, ओकर सब हम बुतवाए देब, ताकि ई का कहत हा भाई? ई ऐसे वोट पउबे? अरे अब तो का कही? अरे ओकर देहे के चाही कि खत्म करे के चाही? भैया जब वो, जैसे जब नवा बा, पुरान होए, उखड़े, तबे तो नवा लागे, फिर और नवा होए। एकरे मारा कह दे, को सब उखड़वा के बहवा देब। कुछ दिन पैदल अउबे जाबे, तब समझ में आए। बजाओ ताली। मंटू प्रधान जिंदाबाद। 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 जिंदाबाद। मंटू प्रधान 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 जिंदाबाद। अरे मंटू प्रधान जिंदाबाद। जिंदाबाद। काकी यहाँ। हाँ भैया, ही के आ। अरे हम प्रधान ही काकी, आवा तनिके। प्रधानी में खड़ा ही, अबकी वोटवा फिर दे जिताए द्या। वोटवा दइ दे तो परेशान होइ गए कि हमका सब प्रकार सुनत है। अरे काकी, बिल्कुल परेशान जिन हो। कौन पाद दीस रे? कौन पाद दीस है? शांत कर, शांत कर। ये अबकी वोटवा दे जितावा, जैसे हर सलिया जिताया वैसे अबकी जिताए द्या। आ ई जवन पंखा चलत है, एका हम बंद करवा दे। मंटू प्रधान जिंदाबाद, मंटू प्रधान। अरे चुप सारे, चुप। मंटू प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद।